प्रधान, ये जिन कहा, नाहीं तो हम लुटि जाब। अरे हम बर्बाद होइ जाब, कहाँ रहब? का खाबै? बरसात में हम बहि जाबै। अरे प्रधान, ये जिन करा प्रधान। अरे हमका कॉलोनिया हमार पास कराए देते हैं। बाबू, ए बाबू। अरे रत्तो गिराया ना, तू थक गया। अरे जेसीबी बोलवाइ ल्या, केतना गिराउब? आज 4 दिन से गिरावत है दिनों रात। का भा जौन प्रधान कॉलोनिया माने रहन? प्रधान कॉलोनिया माने रहन, एको दिन प्रधान किए गया? घर तो गिरा गया प्रधान के कहे। प्रधान तो कहे ना कॉलोनी आए बाटे। कॉलोनी आए बे, प्रधान से मिले है, कब जाए? तो कहाँ प्रधान घरा रहत हन? जब जाए घरे ना रहत हन, कतौ चौराहा पे, तो कतौ देवसरा ब्लॉक में। अरे वो सब प्रधान कला है, प्रधान घरे में रहत हन तो ओका चूरन देत हन। हाँ तो चला जाओ करा, मिल आओ करा प्रधान से, का तू पर रहत घरे? अरे बुढ़वा मनई हम जाई, चल वल पउबे ना करे। घरे दुआरे तो ख्याल नाहीं ना, बस हम एक चौं चौं करबे। कहाँ कहाँ हेरी प्रधान कौनो कौनो गली में। अच्छा ठीक है, हम जात ही प्रधान के लगे। हाँ। प्रधान भैया। हाँ काका। ऐसे ना है, कॉलोनी तो सबके बांट दे है यहाँ। कॉलोनी तो काका सबके बांट दे हैं, लेकिन गौना वाले मारे यहाँ तंग कर भाई दीन हा। उनका कॉलोनिया देवाए दे तो कुछ तंग ना हुए। जयराम प्रधान। जयराम, जयराम भैया, और राउंड बैठे, बैठे। अरे यार प्रधान, बहुत समस्या में ही भुलाया गया प्रधान। जौन कॉलोनिया माने रहा ओका देबे। अब कहा जौन है चला तहार कॉलोनी आए बाटे, हम तोहरे कहे पे अपन घर गिराए दे बाटी। अब जौन है बरसात होए कहाँ जाबे अगर न बने कॉलोनी। रावण, तोहार कॉलोनी आए रही है, ठीक? हाँ। आए रही है, लेकिन वो यार दूसरे के नाम पे चली गई। अरे प्रधान, ई कैसे? अब हम कहाँ रहबे? अब घर गिराए जाएगा पूरा। अरे तुहिन तो कहे रहे तहार कॉलोनी आए बाटे, पास हो बाटे, तो हम घरा गिराए दे है। अब गौना वाले चाहत हैं कि अपन घरा दुआरो हम कुल उठा के दे दी, तब खुशी रही हैं। अपने घरे ऊके हम कोनो काज काम ना देख पाए, सारा दिन गाँव वाले के सोचे कितना खुशी रहा है हमार गाँव। हमरे गाँव में तनिका तकलीफ ना होके चाही। तोहार सोचब तो मुखिया ठीक है यहाँ, लेकिन उनकर सोचब ना ठीक बा। रावण, एक काम करा। हाँ। तू चला अपने घरे, हम तोरे घरे आवत है, ठीक है? अच्छा ठीक है प्रधान जी, लेकिन ये आए के देख ले हमारे घर दुआर। ठीक, ठीक, तू चला अपने घरे पहुँचा, हम आएंगे। हाँ, हाँ, हम जौन है तोहरा ही आशा में घर दुआर अपन गिराए चुका बाटी। अब अगर कॉलोनी न देबा तो हम कहाँ जाबे, फंस गए। ए मुखिया। चला ठीक। अरे ठीक है, जयराम प्रधान, चल। हाँ। जयराम, पहले बैठा, अपन समस्या बताओ, का समस्या? गुरुजी, अब कैसे आप सामने हम हट के बैठी गुरुजी? भुइये बैठा। हम भुइँ बैठे आए, तो हमार मेहरारू काहे भगावत भाई बार बार? का बात है बताओ, का परेशानी? तीन मेहरारू भाग गई। अरे परेशानी का है, ओका बताओ पहले। परेशानी यह है कि दुल्हन हमार कुल भाग जाती है। कई दुल्हन भागिन तोहार? तीन भागी रही, चौथी वाली मैटर है। तीन दुल्हन तोहार भाग गई? भाग गई। चौथी भाड़े पे जाई है कि बाटे तोहरे घरे? जब दारू पिए मेहरारू काहे राखे है? शौक रहा, राखे रहे। का करबे जौन प्रधान जी, अब कुल मेहरारू मार भगाई दे। अरे मुखिया जी, जब दारू पी ले हैं, मेहरारू को मरिहे, गरियइहे, तो भागे न का करे रहे। अब देखत तो है, शौक के मारा मेहरारू राखे हैं, के दुनिया में बा, शौक के मारा मेहरारू केउ राखत है? प्रधान, अब सरकारी जैसे राशन वासन मिलता है, वैसे तोहका लिया के दुल्हन दे दे राजू। ये प्रधानी तो ऑफर ना है, नहीं कि दुल्हन बांटी, हम चाउर, गोहूँ, दाल, पिसान, नून, तेल, सारा चीज बांट जावत है। वो सही है। अब हम चली दुल्हन बांटी। दादा, बेवकूफ है का? दादा देखा, गांव ग्राम सभा के मुखिया है, तोका दे के। हाँ। अरे राजू, दुल्हन वो दहिए गढ़ता है, दुल्हन बनवता है। दुल्हन की फैक्ट्री हम डाल के रखे ही का? हाँ। बॉडीगार्ड। हाँ। का करते हैं, एक बेवड़क मार के भगाओ यहीं से। उठाओ। अरे प्रधान जी, ऐसे कैसे कहता है यार? चल भाग यहाँ से। अरे प्रधान जी, कहाँ दुल्हन ले आई है? यहाँ दुल्हन ले आई है, जने अरे भगवा यहाँ से, भगा यहाँ से, भगा। ला भाई, मार जा, जा बहुत। बंदूक उठा, मार। अरे फट्टा मार, मार, भाग यहीं से। निकला यहाँ से, निकला, निकला। या दुल्हन मार। मारा बहन। अब हम हाथ जोड़ लेबै कि अब प्रधानी हम कभउँ लड़बै, प्रधान बने से अपन हम जियरा नोच के एकदम भाग देबै। ये का जौन खाता ना है, दुबरान जाता है, देखा था पहले मोट के रहा, अबे कितना हो गया। क्योंकि मेहरारू भाग जाए, क्योंकि लड़किया बच्चा भाग जाए, सारा जिम्मेदार हम है। हाँ, चला रावण को देख ली, बकरी उकरी गिराई जा रहे हैं एकदम। देख ले, खड़ा होकर। सब गिराई। घाम लगा। कहा तहाँ कॉलोनी कैंसिल होइ गई बाटे। कॉलोनी कैंसिल हो, सारे घर गिराई दे तू। प्रधान कहे ना आवत है तोहरे घरे के लगे देखत है। सब उल्टा पुल्टा खोपड़ी में देखत था, सब अपने पहले घर गिराए। का हो रावण? का प्रधान जी? गिराई जावत है। अरे, अब देख ला प्रधान, पूरा घर जवन है तोहरे के हम ढकेल देहे बाटी। अब अगर कॉलोनी अगर न देबा त हम कहाँ रहबै? हाँ? ये यही रावण तार बखरिए? हाँ, हाँ, बखरिया यही रही है। बरसात में पानी लग जात रहा, कुल चुअत रहा। प्रधान कहन तहार कॉलोनी आए बाटी, अब बतावा का करी? अब प्रधान कहत हन कॉलोनी कैंसिल हो गई, प्रधान, अरे, अरे यार, तोहका हम कहे रहे घर गिराई द्यावा, प्रधान के ऊपर सारा इल्जाम ठोक बहाई देते हैं। तोहका कहे रहे घर गिराई दे, एका कहे रहे तोहार फार्म भर दी नहीं, तोहार लगाव दी नहीं, सब कुछ होए की बाटे, आइ गया तोहका मिल जाए, तू कहानी के रे घरे कहे घर गिराई द्या यार। तोहका जब अरे पहले प्रधान, एस जिन कहा, अब तो गिराए दे बाटे, अब तो कॉलोनिया हमका दे दे। चुप रहा राजू, हमका लागत पूरा गौना तू सब बेवकूफ ही है का? तब प्रधान सोचत हन गिराई गिराई ले ले। अरे प्रधान, एस जिन कहा, नाहीं तो हम लुट जाब। अरे हम बर्बाद हो जाब, कहाँ रहब, का खाबै, बरसात में हम बहि जाबै। अरे प्रधान, एस जिन करा प्रधान। अरे हमका कॉलोनिया हमार पास कराए देते। तो का गिराए दे है, पहले ईंटवा आए हो तब गिरे उतर। अरे हम तो कहीं हमार कॉलोनी आइ गई बाटे। अरे प्रधान, एस जिन कहा, अब कहाँ रहबै? काका, ई गौना वाले आधा से ज्यादा तो ढंग बनाए के पक्का घर अंते बनवाए ले हैं, खड़हर घर दिखाए के। कहीं प्रधान हमरे रहे के जगह ना आए। अरे हमरे कहाँ पक्का घर बना है प्रधान, अरे, हमार दिए एक झुग्गी पैसा वैसा पाए जे हैं, पीहे दारू गांजा, दिखा दिखाई के घर बनाए हो गाँव पक्का। हाँ। अरे नहीं प्रधान, तो बतावा हमार कैसे होए प्रधान, हमार कैसे होए, हम बहुत परेशान अब का होए बेटवा, अब घबरा जिन, ओका कॉलोनिया दे देबै, लेकिन ये 90% गौना में ऐसे दिखाए दिखाए कॉलोनिया मांगत हा, हमका चूतिया बना दे। अरे प्रधान, हमार तो घर तोहरे सामने बाटे, देख ले अपने आँखी से। हम कहाँ रहबै, कौने जगह रहबै? एक मंदोदरी यही कॉलोनी के नाते घर छोड़ के भाग गई है, नैहरे में बाटिन। अउतई ना बाटिन, कहत यही भगवती लूटू, जब तक घर दुआर न बन जाए, तब तक हम तोहरे घरे न देखाई पड़बै। अच्छा, हाँ, हाँ, कि रावण की बात याद आ गया हमरे यार। मंदोदरी के हैं? अरे हमार पत्नी रही, हमका छोड़ के चली गई आज 4 साल से। यार, तोहरे गौना में सब मेहरारू भागत हन का रो? अबे देखा, वो आए रहे, उनका मेहरारू भाग आए रहे हैं, उनका मेहरारू पियक्कड़ आए रहे हैं भैया, केहू उनका तीन चार मेहरारू भाग गए ना। अरे उनकर तो रोज एक मेहरारू भागत रहा थी। वो मेहरारू चाही? अरे प्रधान, मेहरारू कहाँ मिले है अगर दूसर? तोहका मेहरारू चाहे तो अपनो पैसा वैसा दे दे, तोहरो फार्म भर दे, तोहरो मेहरारू आ जाए। अच्छा, फार्म भरे से मेहरारू मिला थी का? हाँ, हाँ। अरे आ रहे हैं तोहरे गौना के मनइया, ऐसे कहा थे हमका मेहरारू दे दे। अरे के रहा पियक्कड़ सियक्कड़ रहा हो प्रधान, ओकरे बात के जाए दे। अरे मुँह तू भराई दे हमार, फार्म नहीं प्रधान, हम ना पीत, हमरे मंदोदरी भगिनी है नाते घर दुआर हम ढकेल दे रहे, आ कॉलोनी आप पास है। चला ठीक बा रावण, तू परेशान ना हो, तोहका हम कॉलोनी की व्यवस्था करते, ठीक बा? अच्छा ठीक है प्रधान, ठीक है। चलिए। एक ईंट के दीवार बनवाई दे, हटाओ झंझट। 4 इंच की दीवार बनवाई, का करबे? अरे 4 इंच की ना है प्रधान, 9 इंच की चाही, 9 इंच की। 9 इंच की चाही? हाँ, नहीं, यहू बड़े मंदोदरी नहीं है, कहीं भगवती लूटू, 4 इंच की दीवार बनवाए बाटा, हम एक लात मारा भारा ही पे। हमरे मंदोदरी बड़ी मरकही यही मारा। अरे लतही है क्या? ठीक बाटे, टेंशन नहीं ला। अरे गाँव के प्रधान है। हाँ। हमका जनबई करत कितना ईमानदार है। हाँ। बेईमानी हमका आवत ना आई। हाँ। ना हम सही बोली ना झूठ के डांडे जाई। अच्छा प्रधान, तब कॉलोनी देता, हाँ? कॉलोनी तोहका मिल जाए। एक काम करा। हाँ? 10,000 रुपये की व्यवस्था बा? कतो का कल ना परसों तोहका तोहार काम हो जाए। प्रधान, 10,000 रुपये हैं सम्मत तो का बताई? भाई, जवन घरे में केहू से कहा जिन, अगर अरे कहा हमने केहू से, जवन घरे में रहा, मंदोदरी लेके भाग गई अपने नैहरे। देखा, पैसा के व्यवस्था करबा, जल्दी तोहार उठा लागे, पैसा निकले। अच्छा ठीक है प्रधान, अगर ऐसन बात बा, हाँ। हम आजे मंदोदरी के लगे फोन करबई, हाँ। और आजे जाब ससुरारी। हाँ। हम 15,000 रुपये लेके आओ। हाँ, अच्छा, ठीक। ठीक है, राम राम प्रधान। हाँ, राम राम, राम। राम राम। राम राम। तोहका जाई दिन जाए कॉलोनी।